खाए, कुछ भूख लाग, कुछ मांग ले। तो बा हो? ना, खात बात ना बा। तो बा? के बा हो? अरे, के बात है कुछ? भिखारी आया का तो? अरे, भिखारी तो लौकत नहीं। तब, अरे, कटोरा ले आ, मंगई वाला कटोरा ले आ ना, का मांगत है? हाँ, मांगे तो नहीं, का भिखारी, कुछ हमने इज्जत देख ली, इज्जत नहीं बिगड़ गया ना। अच्छा। हाँ। तब का चाहे तो? कुछ खाए पिए तो, कुछ खाए पिए ना है, 5-6 दिन से कोई दुकान उकान है नहीं, कुछ खाए पी मिल जाए, दे दे। ठीक बा, अच्छा, देखो, कितने का है? थोड़ा समोसा ले आओ। हट रे, हट। भीख मांगने में कला होनी चाहिए। लो भैया। अरे, चुपका था, रोटी दे दे तो खाए भी नहीं थे। रोटी ना? तब का? ये हम जानवर ना है, इंसान है। अरे, इंसान है तो भाई, थोड़ा कमाए चाहे ना, भीख का मांगे थे। ये अखन नौकरी का, सरकारी नौकरी है, क्या खटबू तब को मिले, और फ्री मिलते। ये रोटी। ये कुछ खावे ना। अरे, ये कुल ना खावे, इतना मोट दे रोटी, भैंसी वाला रोटी खा, भला भाग ले, नहीं? नहीं, हला ले जा, खा। अरे, तो कोनो मुर्गा का ना बना का तो है? नहीं, हमसे मुर्गा का ना बनाए। ना, चलो ना। नहीं। हला, ये रोटी खा के खाई ले, और कुछ बना है हमरे। अरे, कैसे खवा, इतना मोट बाय का तो, जरी जुरी गया हो। नमक दे दी का? हाँ, सर जी। नमक तेल खावे? मरचा बस दाल और कुछ होए। देखा? मैं कुछ होए घरे। ये भाई रोटी है। ये भाई कुकरो ना खाए सर। महका सही बा। थोड़ा देखा दाल मिल जाते। सही, सही। चुरा ली क्या सारे? ना, मुर्गा बना। मुर्गा है? अरे, आलू मुर्गा है। ये सब्जी है। अरे, आलू मुर्गा है, ला पकड़ा। बाटे भिखारी, बकवास करे है, ला पहले खा। ये बसियान देता हूँ। अरे, लेबर की बात अला, ला, ये हम चिल्ला ये भाई, हम ना, देखते ना साल। बाकी में कुछ चीज देते हमें तो एक से। चला, ठीक बाटे। काम हाली हाली। अरे, कहाँ करत हो? हैं? करत है तबो बन के। अब भाई मैं, हैं? अरे, बढ़िया टेढ़ हो जात बा। अरे, ऐसी पैसा लेबा? अरे, सब भाई करत रहा है बस। रुक जाओ, करत हो। हैं? अरे, सेठ जी करत हबे के भैया? तनी से काम करे यार, हाँ। तनी से कहाँ काम करत है ना, बस लपटे भाई, खाए पिए ना, सवेरे सवेरे कहाँ के ना, दिहाड़ी पूरा लेबे जौन, हम काम हाली हाली करा। ए, दिहाड़ी ना देबे? हैं? दिहाड़ी ऐसे लेबे? हैं? कमाई करना करत है। कमाई करत नहीं ना, बस, इतना सेठ जी, बस सवेरे सवेरे बाहर खाए पिए ना, कुछ बस, वही कमवाना है, कहाँ टेंशन लेते हैं? अरे, और का तुम्हें कहाँ से जलन होगी, पैंट पहन के आए थे, हैं? काम करे भी ना आवत है, पैंट पहन के, पुरान पहन के आवत है। हैं? नहीं, फटा चीता पहन के आए, तुम्हारा विचार है, सेठ? कहाँ फटा चीता बात है? हैं? अरे, पहन के आए हमार मर्जी, हम पहन के आए जाए, इसे, ये दिखा, इनकर देखा ले। चल, अच्छा काम करा। हाँ, करत हवे के है। हैं? अरे सेठ जी, करत बाटी भाई, अब कैसे करी है? करा निकाल दे। और सेठ, ये कुछ ठीक हो गया बा? भीख? अपनी बड़ी शरीर लेके भीख खाने आए हैं। अच्छा, कहाँ पे तो भीख मांगा थे, कोनो हम, क्यों तो सर, तुमको माफ कर, माफ कर, एक थोड़े पैसा। भीख हमरे लगे ना होगे। अरे दा राजू, फोन पे, गूगल पे कुल चल हमरे बल्ले। और का? कहाँ फोन पे, गूगल पे है तोहरे लगे? अरे तू उठा दिखा मोबाइल में, मंगा दे, स्कैनर 2 मिनट में। हमरे लगे ना हो भाई। अरे कुछ दे। ना हम लगे जाके। इतना बड़ा सेठ है, ये मजदूर कमा के 10 आदमी भीख ना दे पाता, इतना भिखारी तो खुदे है। तो तुम्हें कमाए धमाए चाहे कहीं कर जो हम भीख मांगे, जा हम लगे ना हो। तोसे बड़ा भिखारी कौन है राजू? हमसे बड़ा भिखारी है। कहते हैं, 10 रुपया दे पाते हैं, हम यहाँ तो कम 100 रुपये दे। हमरे लगे ना भाई, सब जमा है। अपनी बड़ी अबे, ए, यहाँ, यहाँ, यहाँ। का बता? का चाहते हैं? हैं? राजू, इतना बड़ा सेठ हो गया, 10 रुपये भीख ना दे पाते हैं, भिखारी है, कहाँ है ना इधर? अबे, तो सच में यहाँ पे हमरे कितना दिलदार के बाटे बे? हाँ? हैं? बे? तो बता, 200 में काम हो जाए? हाँ, नहीं, 400 हो जाए। ये देखा ला, मतलब, जहाँ 10 मारता, 200 दे देते। 400। अरे, वो भिखारी है ना, तू राजा है, अब कहाँ भिखारी है? तो राजा है भाई के हाँ, यार, तो वह तो कहा सही कहते हैं, भिखारी लोग ना मिलते ना, तब 10 रुपये में हो गया। देते, 200 काम चल जाए ना? हाँ, अच्छा। अरे, सुन। हाँ। ये बेकार, माने, यहाँ देखत सबके खटाई ना होते ना, कोई जींस पैंट पहन, सारे जींस पैंट पहन का काम करे। अबे हम लोग के खाए पिए वाला है, खाए पिए पहले कौन खाए पिए वाला है? तो कौन कितना देते हैं? 500 देते हैं। हमारे संगे यहाँ तो कम दिवाली 1000। और क्या? ये भाई रे। खाली हमरे मतलब नीचे लेके अम्मा दे, अम्मा दे। घामे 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 करिया जबर आज वो खटबा के हमें खाली अम्मा दे, अम्मा दे करे बा, मिले नहीं, नहीं, ठीक है, मेहनत पैसे ठीक होना, इज्जत ना हो, तो समझ ले। इज्जत ना हो? हाँ। आज ही वहाँ पैसे खाए अपने से लड़की फिदा। अरे बाप रे। तो खाली यहाँ मांगता हो, वहाँ घर लंबोर्गिनी घूमी थे। अच्छा। विश्वास ना करे। तो दूसरे साल काम हो जाए? हाँ, हो जाए। अच्छा, तो भिखारी के का बनाया सेठ पे, रुका रहा। अरे यार, छुट्टा ना आए बा। और ले 200-300 वापस कर दे। चला, लिहा 500। ना है, ना है, 300 वापस करा भैया। अरे लिहा राजू ने, वहाँ फोन पे, वहाँ तोर फोन पर आ गया। नहीं, तो वहीं चाहे। अब का आधा कर दिया? नहीं, आधा क्यों कर? ना, हमके आधा कर, तब तब का अरे का? नहीं, दादा तो छुट्टा ना। अब बटोरा में आएगा, दोबारा कर देने आते। नहीं, छुट्टा ना, हाँ। नहीं। काम करे के राजू देखे थे, सेठ का गाड़ी चलाए हमरे। खुला हमारे पहले हम ना आए। हाँ। नहीं, उनका जात खुले तू ले आओ दे। छुट्टा हमें ये, हाँ, चलो, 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 छुट्टा लेके आओ। 200 रुपये के मैं टैक्स दिए। चलो, चलो, कुदाल पकड़े। ले, पकड़ ले। जाए तो छुट्टा कराई का? आ जा। कहाँ हो, कहाँ? अरे, चली तो छुट्टा कराओ जाते, दे दे, कमवा मार के करे जाते, छुट्टा कराओ तू। कमवा, हाँ, बात सही कमवा मार होई चाहे। कमवा होई चाहे। ऐसा कर भैया, हाँ। जब छुट्टा कर जाए ना ध्यान। हाँ। भाई, तुम्हें 200 चाहबो के तो पेट में खाली हो गया। और क्या? भाई, तो बोला था, भैया गए, फट चलो, फट तुरंत आए, एको मिनट ना गए आज। ठीक है। ये तो तू बोला था, ठीक है? ठीक है, जा, हम बोल जा। कमवा मार होई चाहे, चाहे तू करा, चाहे कौन करा। हाँ, ठीक है, करा। हाँ, तो आज हम करते हैं। अरे, हम तुरंत आए। ठीक है। भीख मांगना भी एक कला है। को सेठ, पूरा गोड़े खाओ। हाँ, हाँ, पूरा गोड़े। यार, कहाँ रह गए ने यार? अरे, काव देखा, धर, धर, कमो करबा। हाँ, कर, कर, दिखा दे यार, कब गए ना, आए ना, आए ना अभी तक। आधा हम खेत बोलना है। हो रहे हैं का? सोना चांदी रखे हैं। का मतलब, का छू नहीं है? सोना चांदी मत रखे आओ, राजू में हीरा। दिखाओ। ना है, जाएंगे लगेगा। सोना चांदी मत आओ, राजू। राजू नहीं दे। अच्छा, काम करो। सेठ है, लतखोर बनते, लतखोरी करते हैं, लत्ता वाला काम। आज हम करब जान लिए। हम करनी के हम मूड खराब कर चला गया है ने। कमो करा हमार कमवा। कर थे ना जी। हाँ, कर थे, देखिए जारी उधर से। मोबाइल ले हैं ना? अरे, हमके का पता, मोबाइल तोहरे सामने ले, हमरे सामने ले रहे। तो फोन लगावा राजू, करनी कहाँ रह गए, दिखाता हूँ ना है निके। यार, नसीबे खराब आज। लेकिन बुरा एको चिकन आराम न कर दे, राजू तुम खटावा दे। जिम्मेदारी कितना ले भाई? जिम्मेदारी ले है का मतलब भाई? देखा सेठ, हम खाना पीना खाए ना आए, हमें चक्कर आवत है। अरे हम का करे चक्कर आवत, कैसे जिम्मेदार ले है? ये भी नहीं ले चक्कर आवे ना। बस। जिम्मेदारी ले मतलब तो मार नहीं बे। अब का की है जो है जिम्मेदारी कैसे ले है? गंजी कहाँ चला गया यार, भाई तो फंस गया सरवा वाला, मांग भीख मांग खात होई। रोवा गावा जिन, काम करा। का काम में राजू, पूरा सेठ पेट खाली सुनत ना आया नहीं आए। खाए पीना सुबह से कनिया फंसा के चला गया ने एक से। कितना दिन जरा छुट्टा करा ना? हाँ, हमको छुट्टा करा होगा। ठीक मांगे हैं, इतना मेहनत करवावा था, एक दिन फंसा के मैं चला गया, वैसे ही हमें माफ कर दे, हम जाते घरे। कितना जिम्मेदारी ले है भाई? अरे जिम्मेदारी खा के ले राजू, हम खाली जिम्मेदारी ले कुदाल पकड़ ले ना, कि हम पूरा खेत गोड़े के, वहाँ पूरा खेत गोड़वाई ना, इतना कम बाटे। उनके तो छोड़ा दिया जो है, तुम ही काम करो, दूसर क्यों करे जो है? का कहे राजू, सुबह से खाना खाए के सिर में बहुत भूख लगा, हम इतना मेहनत का काम न करते, हम जाते जाना, सेठ माफ कर देना। चला अच्छा, दूसर काम करा। हाँ, कोनो सर काम बताओ, जो सर काम वो कह सकी थे। ये इतनी बार कटावत है यार, तो पूरा खेत गोड़वावत है, राजू यहाँ खेत है। ये हमारे लाशें मिल जाला इसमें। चला अच्छा, चला। चला, हाँ, तो चला। दूसर काम दिखाओ, झोली झप्पर अपन ले ले। अब कुछ खाए पी जाइए, सेठ कुछ खाए पी ना आया ना। नहीं। चला अच्छा, तुम्हें सर काम दिखा दो। हाँ, चला। बताओ कौन काम आओ? ये ईटा है जो हमने। ये तो करे काम। कौन काम भैया? ये काम करे के भाई। ये तो आप मतलब फोड़े बा, का करे बा? ये क्यों भाई, यहाँ करे, करे। आयो रे माँ। नहीं था। का करबा, जनों के छोड़ा के चला गए हैं, जौन तो हैं। ए मोरे मइया, कहाँ चला गए हैं वो? राजू, इतना काम, सरल काम, का करते राजू? अरे तो सरल काम, ऐसे सरल कोनो काम ना है हम लोग। ए राजू, नहीं, क्यों फंसा के चला गए वैसे ही? मूड खराब करते हैं। सेठ ने पानी कुछ मंगाओ, समोसा वमोसा लाऊं। पहले काम करा, तब पानी आए बाद में। अरे पहले खाए चाहे पानी पिए जाए, तू उनके काम पहले कुछ कमो करा है, पहले पानी मिले। कहाँ ले जाए बताए? उधर करा। भूख के मारा जान निकल जाता है। रजनी कहाँ रह गए हैं यार? तो भाव आ गया, हमें फंसा गया यार। भैया। अरे आइए, आइए, आइए। अरे प्रभु दास दर्शन तो कैसे भए? तब आज खटावा कब मारने आवत है, पैसे मारने जाई। अरे यार, छुटवा तो मिलबे नहीं किया। आयो रे माँ। कुछ है, कतो मिलबे नहीं किया था, पूरा दौड़ने चौराहा पर है, है ना? आयो रे माँ। इनके का हो गया? हैं? अरे, मार बुलाए ना के राजू, पाप लागे राजू। अरे यार, ये का होई? हैं? का होई? अरे, तुम्हारे मिले 200 रुपये, काहे टेंशन लेते हैं? हैं? मिले भैया, कुछ तो मिले। अजी नहीं ते 15 घंटा में खटावा था नहीं यार, खेत गुबान पूरा ईटा ढोवा था ना जी, तू छुट्टो ना मिले। अरे यार, हम पूरा लखनऊ, शंभूगंज, जौनपुर तक पूरा टहल गया, कॉस्मेटिक दुकान, एको दुकान छोड़बे नहीं किया, हैं? अब तो मिलबे ना किया। अगर तू करत रहा, हम फिर जाते, फिर जाते। हाँ, जान ही मुड़ी खा कर रहा, हम पैसे ताना जब हाथ जोड़ के। अरे नहीं, तो कहे तो नहीं, भैया, हाथ जोड़ के। जबान नहीं। दे यार, जबान। नहीं भैया, तू कर, हम जाते राजू। जबान दे दो, दे पैसे यार। नहीं, अरे यार, नहीं, हटा। आज ये यार, क्या खराब है दिन भर। राम, अच्छा, पैसे चाहेंगे भैया, तुम पैसे बन ले रहा है। अरे नहीं रखे रहा, यार, रखे रहा। ये दिखा आज को खटावा तो ना, इन्हें सेठ बकचोद है, पागल है, राजू काम से, काम सरल वाला ईटा राजू इतने महीने ईटे पर रखना है राजू घर। कब्बस गायब है राजू, बाकार का में। यार, तोरे कमो कराते गए, कितने कमो कराते गए? कहाँ काम करा गया राजू, बताओ थे, बाकार में पूरे। बताओ। तो छुट्टी नहीं मिले? ना मिला, बताओ थे, जौनपुर तक टहर गए, अब का जाती वहाँ तो। डर राजू, भाई मार, भाई जान मुनी, हम काम करा, हम जान गए। जा पैसे ना चक्कर रुपया। अरे नहीं, हम तो देब ना यार। राजू नहीं ते। देब, देब यार, देब। राजू नहीं ते। अरे, देब, देब, नहीं, देब। का देबा राजू, तू खुदे भीख मांग खाए वाला आदमी, खुदे भिखारी है, एक ले चेयर पे। यार, हम तो ये देब। ये खड़ाई पे। चला, खटा, खटा। अरे, हाँ। खटा सेठ देखा था, बेचारे को रुपये ना मिल पा, छुट्टे ना थे। चलो, अब काम करो। नहीं ते, अगर मन होते। चला, ठीक है, मैं चल रहा भाई, ये का कह रहा। का कमो हो रहा, का वाला, जो नहीं अबे ना भरा है जो। वो ना भरा, कहीं काले चला है। अब अधूरा अधूरा कहीं छोड़ के हम का करिए? अच्छा, अच्छा। चला, से पहले वही करे, चला। चला। हाँ, हो ये। अरे, हे, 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 सुन, सुन, सुन। हाँ। अरे, ये का है, भाई बात है ना? हाँ। ये 500 रुपये दे दे। तुम्हारे को? ये काटे क्यों? चप्पल निकाल, मारा नहीं, चप्पल जाने ना है। फालतू बात बोल रहे हैं। अरे यार, पैसे, पैसे पाई जावे ना। 500 रुपया में ले रहा है, ये सालो काम को जिंदगी में कर, हमारा ये काम भीखे मांगा, भीख मांग खाए ले, और काम जिंदगी को लाइफ में करवा यार, ये मतलब बढ़िया काम बाटे ते। कोई ना राजू, हम भीख मांग खाए वाला, भीख मांग खा लेता, काम ना करा, तो दुनिया सेठ पूरा पागल है खुद ही। हाँ। सेठ ले घूमत है। अरे यार, कितना खराब है यार, तू तो बहुत चालाक है, बहुत चालाक है। हम देखा, इधर पता कुछ मिले, हम छोड़ के और जान लिए। अरे, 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 का भाई, तो हम, तो राजू का जिंदगी ना देख, राजू ना। अरे यार, अब ये अच्छा, तो राजू, तुम्हारा काम देते, कैसे? काम, हमारे ही काम ठीक है, भीख मांग खाई, फिर घर घरे सो जाए आराम से, कौन सी ठेकेदार से ठेकेदार, देखा, आओ, पक्का ठेकेदार का आदमी है। बेकार मनई है। का बेकार, राजू, भीख मांग खाई, हम सो जाए, तुम्हें यहाँ खटी, तुम्हें बख्शो, सबके बख्शो बनाए, यार भैया, मैं काम कर रहा, छुट्टा रखा। अरे यार, अब बाइक पहुंच गया, सुना, सुना, खुला ना मिला। मिला ना, देखा, ले, वैसे देखा, अब खुले तो जिंदगी में मिला, जिंदगी में खुले नहीं मिला, तुम पैसे ले रहा। आज का तो आज पक्का दे दे। कब हो जिंदगी, ना चाहे मिला, तो ऐसे राजू बताते रहिए, थोड़े काम करते हैं। अब फालतू में, अगर हम आखिर देखा, हम जान लिए। चला, चल के जाए, चला, तू काम करा के ले। हाँ। चला, चला। आज इन्हें फालतू काम करते हैं।